ए लुटावन, लुटावन हो, रुको, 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 रुको। अरे दादा, अरे रुको तो। का? हम तुहरे लगे आवत रहेन। हाँ, एका जान लो, बड़ा गड़बड़ होइगा। अब मनई मनई जानत हो का है, दुश्मनी प बादा है। अरे हाँ भैया दादा, वो गटई अलग से बैठ गए, तो बहिने चिल्लाइत है हम। कोई का कौनो बात नहीं बर्दाश्त ही, लाठी चलौवर होत ही, अब फौजदारी होत ही। तोरे भाई खेलावन के लड़के कहत है कि हमार बाप मारे गया है, तो हमरे जाति बतावत। आय हो लुटावन, हमरे तोरे है कब्बो फौजदारी भय, कब्बो अस भय कि खानदान ना रहा हुए, हाँ? तब तोरे भाई खेलावन के लड़के, तोरे भतीजे कहत है कि हम पिटवावा है उनका। अरे तो तू एमहा का करो, जे ई कहत है ते गलत कहत है, एमहा तोहार कौन काम? त्रिलोकी के पूत, जे मारी नहीं तोरे है भाई का, उनका लड़िका कहत है कि हम मुड़कटवा से मिले हन। बहुत गलत किहनी त्रिलोकी भाई के लड़िका हो। एका जान ले लुटावन भाई कि तोरे भतीजे मुड़कटवा लगे गए, और जो कहो मुड़कटवा मिलाए ले गए, तो मुड़कटवा तो यही फिराके में है कि वह मिटाए दिए पूरा गाँव। अब होई तो का होई, एके तू अब कौनो रास्ता निकालो। पहले वह उनका मारिन, बाद में वह उनका मारिन, फिर ये उनका मरिहैं, फिर वह इनका मरिहैं, यह होई अब। फौजदारी होई अब। अब गाँव मा खून खराबा होई। अभी तक तो ठीक रहा, लेकिन अब नाई लागत है ठीक रही। हाँ, अब मिट जाई गाँव, गउँवा मिट जाई लुटावन, कुछ कराओ। ना तू उनके तरफ से आओ, ना उनके तरफ से आओ, जे ई तू का बदनाम करत है, ते अब तुहू का बिचौलिया बनाए के लड़ावा चाहत है। ऊ चाहत है बिनहुस ठने, और कुछ नहीं है। तोरे भतीजे चढ़ आए रहा अब्बे हमरे द्वारे पो, और कहत है जाई थे मुड़कटवा का साथे लइके और निपटाई देबे एक एक मनई। आय हो, अब तोरे भतीजे ई मेर बर्रान है, अपने भाई के समझाऊ। पहले वह मारे रहे तो मारे गए। हाँ, बात का बढ़ावे ना। अरे कनौलाल भाई, तू चक्कर मा ना पड़ो, तोहार हो सकत है कोई कान भरा हुए। अब अगर मान लो कोई ई कहा है तो एका हम पता लगइबे कि के ई बात कहा है भाई। तोहार मा कौन गलती है? ना तू ये इनके तरफ से हो, ना उनके तरफ से हो। और गाँव में कौनो बात विवाद होत है तो ओका तू निपटावे में रहत हो, ओका सुलझावे में रहत हो, समझौता करावे में रहत हो। तू का ई जे कहा है ते बदनाम करत है, गलत करत है, उ लड़ावत है। मामला कौनो मेर एका सुलझुआऊ, समझौता कराऊ, सुलह लगवाऊ, नहीं गउँवा चौपट होइ जाई, खून के नदी बही, एका जान लियो। हाँ, मुड़कटवा तलवार लिहे घूमत है। हाँ, लिहे तलवार पूरे गाँव में मछान है। अब वह कहत है कि हम त्रिलोकी के पूतन का काट डारब। के बतावा है मुड़कटवा लिहे तलवार घूमत है? वही अन्न खात है, हैं? जब वही मेर के बर्रइहैं और मनई मनई जिया भारू करिहैं, पूरा गाँव एक होइके उनके हाथ गोड़ बटोर दीन जाई, ठीक है? उनके हथवा गोड़वा पूरा गाँव के सारे लोग मिलो और मिलके इकट्ठा होके गोड़वा हथवा बटोर दीन जाई, ज्यादा बर्रइहैं तो। रहब चाहे सपरिया, लेकिन पाछे हमहू ना हटब। हाँ, हमरे भाई भतीज का एहमे ना करे चाहिए, बड़ा बहुत ज्यादा है वो। और मुड़कटवा कौन बात करी हम? दादा, चिल्लात चिल्लात हमार गटई बैठ गए। त्रिलोकी परिवार भर सीध हैं, अभी तक सीध रहे, अभी तक गलत काम नाहीं किहिन वह, और उनके लड़िको ठीक ठाक रहे, लेकिन जब बपवा मारा जाई तो लड़िकन के पिराई। हाय दादा हो, हमार गटई बहुत पिरात ही लुटावन, हम ऐसा ज्यादा बोल ना पाई। हाँ, हमसे आए और हमसे कहिन, हमका मार के गया है, तो हमका भैया तू पहले मारे रहो, तो तुहू मारे गयो। कौन गलत कहे महा? तब कहें तू हमार साथ दियो चाहे ना दियो, तू हमार बद बोलो चाहे ना बोलो, हम जाए थे मुड़कटवक बुलाए लियो। और मुड़कटवक का, चाहे जे उनका घोराए लिए, वो सबके साथे ठाड़ हैं। अरे दादा, ई क्या आइगा? ए, या देखो, देखो, इनका खीस देखो। हाँ, ये इतनी देर से मामला हमार तोहार ठाड़ सुनत रहे, इनके मुँह देख लियो। खूब डरा लो, हाँ, ये ताई जान लियो, हाँ। मुड़कटवा के नाम सुने तब के ये ताई डरी लागत ही, कपते हो सबे। कांपा हुए ताई, पूरा गाँव कांपत है। इनका का बताई हम, जब लाठी चली गाँव में, जब काल मामला होत रहा, जब हमरे खेलावन भाई गए हैं उनके लड़के पट्टी करावे, तब ये रोड पे ठाड़ हंसत रहे। हंसे तो इनके काम है। इनके महतारी इधर उधर गाँव में बतकही लिए, ये बतकही गाँव भर में लिए। अरे भैया, कब तोहरे अंदर बदलाव आई? कब तू जनबो? कब तू अच्छा बुरा समझबो? हाँ, कब समझबो बताओ? अगर हमका सबका कुछ भवा, हम सबे सुखी ना रहबे तो रहबो सुखी तुहू ना। जौने गाँव में हम रही थे, वही में कनौलाल भाई रहत हैं, वही में तुहू रहत हो बच्चा। अगर हमरे सबके ऊपर दुख तकलीफ आई तो आई तोहरो ऊपर। हमहू सबे रगड़ा जाब तो रगड़ा तुहू जइहो, एका जान लियो। तू डर के मारे कांपत हो, तू डर के मारे कांपत हो। जौने लोग निकरी तो ऐसा ही था, ऐसे ही पूरा गाँव कांपत है। हाँ। हम डराई थे तू जने, तू नाहीं डरात हो, तोरे डर नाहीं लागत ही। जे मारा गए ते इतना नहीं घबराने जितना तू घबरान हो। हे दादा, तू घबरान हो, दादा, तू घबरान हो, का जान लियो। दू जने घबरान हो ऐसे ही। हम मुँह थपरिया डारब, अब मुँह तोहार पाथ ही डारब, ठीक है? तो हमरे सामने ई सब बतकही ना करो। अभी तोरा माथा नाई परा है बच्चा, अभी तू मामला नाई देखे हो। हाँ। हम मुड़कटवा चाचा के देखे ना कि तलवार लिए, तलवार लिए तो महीने से हेरत है मनई मनई। जौ कहूँ दायरा में आयो, घर भर तू ही पीटा जाबो, एका जान लियो। अबहीं जब चक्कर में परिहो तब पता चली बच्चा। मुड़कटवा के सामने निकरो ऐसे, हाँ, ऐसे खीस निकारो ऐसे। हम उनका आवत देखी थे, तैसे लुकाई जाई थे, इधर से आवत देखी थे, तैसे ऐसे लुकाई जाई थे। खीस ना निकारो, जाओ अपन काम करो जाए, और ज्यादा मजा ना लियो, इधर उधर ठाड़ ना रहो, नहीं तो जानता कहूँ इधर उधर लाठी चली और खेती खजौर में अगर परि गयो बिच्चा में, तो बच्चा भुलाए जाबो, वही खीस निकारब। जाओ। हमका देख देख जरूर ना दूजे, हम जाइत है यार। मुड़कटवा के रस्ता निकरे पर पल्ला बंद कइ लेत है महतारी पूत, और इनके बाप चैतराम चाहे जतरा पिए रहा है, मुड़कटवा के देखते होश में आई जात है। या इनके बाप। लुटावन हो, तो का कहा था वो? आय? समझाइबो जाए, अपने भतीजन का जाओ समझाओ जाए कि हमार कौनो हाथ नाई है। हाँ, और ना हम हमारे ही चुगली चाहे ऊपर पंच मा, हमरे पाछे ना पड़े, नहीं भोग जइहैं, एका जान लियो। चाहे वो हो तोरे भतीजा है, और चाहे वो मुड़कटवा। ना हम उनके ओर से बोले जाब, ना हम अपने भाई की तरफ से बोले जाब। भाई, जे गलत करी, तेके साथे गलत होई, बस, एका जान लो। और तू घबराओ ना, अगर तोहार मनई नाव लियत हैं कि ये उनके तरफ से हैं या उनके तरफ से हैं, ये उनका भरी नहीं, उनका भरी नहीं, तेका हम समझाइब, एका हम पता लगाइब, तू घबराओ ना, जाओ। जाइत है फिर हम, हाँ, जाइत है। हमार तबीयत खराब ही हो, बहुत ज्यादा बोल डारा है आज हम। चले कनौला। जाओ, इनके पीछे पीछे जाओ, दुई जने जाओ, जाओ, साथे में जाओ। और तू जाओ, जो चैतराम पूत। जाइत तो ही है, ये करे रहा बे। हाँ, जाइत है। ये जात हूँ। साथे में जाओ, हाँ, जाओ, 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 जाओ।